सरप्राइज देत रहे हैं हमें, कार लावे गए रहे। अरे काकी, घर से एक एक चीज ले लेके जाएं, हमसे बतौबो ना करें का करे जात हैं। होइगा सब दिवाली धनतेरस मनाए लिहो सब। गलत नाय बोलत हो दुलहिन। अरे बहिनी, रहै दो, ज्यादा ना डांटो, आजकल भरोसा नहीं ना। अब्बे कहूँ गए, बूड़ भराए के मर गए तो और झंझट। आजकल तो यही आसान होई गा बाय। सुनो, धनतेरस खोपड़ी पे आवत बाय, कुछो लउबो कि ना लउबो? अरे ले अउबे का ठोरी चिम्मच, कौन चीज की कमी बा घरा मा? तू चिम्मचे लउबे करिहो, कमात धमात तो हो नहीं कहूँ, थरिया में खा लेबो और पड़ा सोबो। काहे का मन की है, कौने चीज की कमी आए है? बड़का भैया मोटरसाइकिल लेवे हैं अबकी धनतेरस का, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच जाती है, लेकिन तू अबहीं चिम्मचे पे अटका हो। अच्छा, तो ई बात है। चलो ठीक बा, कटोरा ले अउबे, और का होई? हाँ, अबहीं के तू सही कहेउ। और सुनो, कटोरा लायो तो दुई कटोरा लायो। दुई कटोरा का होई? ताकि एक ठो मा तू भीख मांगो, एक ठो मा हम भीख मांगी। धनतेरस दिवाली तो पारे हो जाए उमा। हैजा कटौ, कमाते हो धमाते हो तो दुई पैसा हियाँ तो बचते, गाड़ी हमहू लेतन। आए हैं, नसीब फूट गए बा हमार तोहरे साथ बियाह करके। सबके घरे खुशियाँ आवत है, मोटरसाइकिल आवत है, हमरे खुआ कटोरा एक ठो लइके आई हैं। अच्छा, टेंशन ना लियो, किसान सम्मान निधि से 2000 हर महीना आवत है, 25,000 होइ गए बा, अब्बे गाड़ी फाइनेंस करा के लेके आइत बाटेन। ओका पटीदारे से हल्के में लेहे हूँ का? लाओ, हमारा आधार कार्ड कहाँ है? वही स्प्लेंडर ठीक रही। अरे 25,000 रखे हन, 25,000 दे के और बाकी किस्त बंधाए लेबे। राजा गाड़ी होत है स्प्लेंडर यार, दोनों परानी के लिए मस्त रही। एक से भले दुइ रहबे तो ठीक है। सुनील भैया, अरे तू जवान हरदम ऑनलाइन देखा करत हो सामान, हम ही कहा ना कि बताओ गाड़ी कितने फाइनेंस होइ जी? गाड़ी ले जाता हो? हाँ, 25,000 रखे हन, मेहरारू भुनुन भुनुन लगा, हमरे बड़के भैया ले आवा है। हाँ, तो कहा कि मतलब ये धनतेरसी अब कसा आइली देख ठीक। का कर एजेंसी जाता हो यार? ऑनलाइन मिलत है यार, बढ़िया बढ़िया। या देखो, 444 रुपये में जौन लल्लन टॉप मेहरारू मिलता है। हैं? अब मेहरारू ना चाहिए यार, 25,000 में कोनो गाड़ी होए तो बताओ। यार देखो, तू हो मित्र ही ले तुम्हें बताई था, नई गाड़ी खरीदब बेवकूफ़ी काम है एकदम। हाँ। आज एजेंसी से लेबो 95,000 के, काल्हे ओकर रेट लाग जाए 70,000, तुरंत रेट घट जात है। तो? कौनो सेकंड हैंड देख के बढ़िया ले लियो। कितनी गाड़ी तो ऑनलाइन सेकंड हैंड मिल जात है। हैं? तब का भैया, जैसे 25,000 दे के लेबो, ठीक, कम से कम 50,000 रुपया ब्याज पड़ जाए ओके। हाँ, वो तो पड़ जाए। और हियाँ तुहें 30-35 हजार में नई गाड़ी मिल जाए बढ़िया, और वही एक लाख रुपया बचा लेबो, मेहरारू गहना गुरिया खरीद लेबो, घर दुआर बना लेबो। अरे, तो इतना टंडम में कहाँ मिले यार, यही धनतेरस पे उठावे के मैं। बा यार, चूतिया वाली बात कह दी हो। इंटरनेट के जमाना है, दिन भर इंटरनेट में हम घुसा रही थे, चटपट आज काम होता, आधा घंटा में पिज्जा डिलीवर हो जाता है यार। हाँ, तो देखो, देखो। अब देखो, सर्च मारी था ना। 25,000। 25,000 तक स्प्लेंडर ना? हाँ, स्प्लेंडर, हाँ। राजा गाड़ी होत है, वही ठीक है। 25,000 तक नई स्प्लेंडर नमास। दिखाओ। आवत हब्बे। स्प्लेंडर, स्प्लेंडर, सुपर स्प्लेंडर। या आई तो यार। ये बेकार है। अपाची। अरे, हमें कार दिखावत बा हो। कितने का है? 1,25,000 का है। बा यार, इतना पैसा कहाँ से आए यार? अबे बढ़िया है, 1,25,000 रुपये का भाई साहब स्प्लेंडर फाइनेंस करबो ना, उतने के ऊपर जात है। हाँ। और ले लेबो कार भाई साहब, जो कहीं निकरबो ना, चर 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 चार मनई देखिहैं, कहिहैं, "हाँ, ई मनई कुछ लेहे बा धनतेरस पे।" रुको, देखी कितना, ई मात्र 25,000 के बुकिंग अमाउंट है यार। 25 है तेरे पास ना? हाँ। यही नंबर पे जाओ, लगा के वो भर दे, जनसेवा केंद्र पर। टोटल कितनी पड़े यार? अरे, 1,25,000 का है, 25 तेरे पास है, है। 25 जमा कइ के आओ, अब्बे 1 लाख की व्यवस्था देखा जात कहाँ से होत है। अरे ना होइ पाए यार। अरे यार, अबे तू यही पीछे हमेशा हट जात हो। मौका मिला भाई 1,25,000 में, धनतेरस आए वाली बा, तहार भैया मोटरसाइकिल लेके आवा हैं, तू कार लेके आओ। चरचराए उनके मुहारी कहीं निकरबो ना, उनके खून सुखाए जाए। तो 25 तो रखे हैं मौके। 25 है ना? हाँ। यही नंबर पे जाओ, 25 लगा के आओ पहले, तब तक ऐसे बात करित है हम। जीव डरात है भैया, कहूँ ठगी ना होइ जाए हमरे साथे। बा यार, जे डरान बा, उ आगे कुछ कइ नहीं पाए बा। रिस्क लेक परत है, जितना बड़ा रिस्क उतना बड़ा लाभ। 1,25,000 में का मिलत है आजकल यार? मेहरुआ कहूँ गुस्सान तो? यार, जब लेके अउबो मारुतिया करवा देखिहैं वही ना, खुश होइ जइहैं। सब चीज मेहरारू कहे में करबो, कुछ ना कइ पाबो लाइफ में। मनत हमरो बा भैया एकदम यार, गाना बढ़िया कायदे से लगाई, लाओ नंबर I. हम तुम्हें व्हाट्सएप करता हूँ, तू जाओ पहले यार, नहीं भाई केहू और के लिए सेकंड चलत बा यार, मात्र आधा घंटा बाकी है ऑफर मा। अच्छा, गद्दारी तो ना हुए मेरे साथे? अरे यार, दिन भर बैठ के यही करा करी थे हम, हमसे ज्यादा केहू जानत है इंटरनेट के बारे में? चलो ठीक बा, ये बंधवा जमा हुई जन सोना पर। हाँ, कइ के आओ तू। करो जल्दी। भैया, जमा के आए पूरा 25,000। कइ आओ? हाँ। हाँ, बात भई हमार। अच्छा भाई। हाँ, फोन कइ रहा, कहे 25,000 मिल गवा भाई। हाँ, अभी बताओ, 1 लाख कहाँ से आई? अबहीं देखो, हम ओसे कहन, "भैया, हमें यस विश्वास है नहीं।" हाँ। तो कहिस कि 50,000 आप दियो, गाड़ी आपके मुहारे खड़ा कर दिया, 50,000 फिर दिहो। अब तुम्हें मौका मिल गया, 50-50 हजार तू ना दिए का। अच्छा। और मतलब 50,000 में गाड़ी आइ जाए, गाड़ी दे आए के बाद 50,000 दिए एक बारी। हाँ। तो ई काम बढ़िया है। अब कहाँ से आए 50, ही बताओ, मेरे लगे एक चवन्नी नहीं ना। अरे यार सुभाष भैया, पैसा कमी है तोहरे पास? नहीं ना भैया, हमरे लगे कुछ 1 रुपया नहीं ना अब। दिमाग लगाओ, खेत है तोहरे पास 2-4 बीघा? हाँ, 3.5। हाँ, तो कौने दिन काम में आए? अरे, एक आध बीघा चाहे निकाल दियो, चाहे गिरव रख दियो। मेहरारू न माने। मेहरारू बताओ, जरूरत कौन है? अरे यार, कुछ बिगाड़ के बनाई तो क्या मतलब निकले यार? एका बिगाड़ब नहीं कहथिन भैया, एका इन्वेस्टमेंट कहथिन, यही तो रिस्क है। हैं? और का? अरे भैया, आप गाड़ी लेबो, ठीक, धीरे धीरे कइके आपन खेत छोड़ाई लेबो, खेतो होइ जाए, गाड़ी होइ जाए, मान सम्मान होइ जाए गाँव गिराव में। जाओ जल्दी, पहले 50,000 की व्यवस्था करके लाओ, एक और हम पैसा लगवाई भर दे, गाड़ी आवे यार, साथे घूमा जाए। भैया, फराड तो ना होबे हमरे साथे? यही यार, तू डरात बहुत यार, यही हमारे जीवन में कुछ कइ नहीं पायो तू। जाओ जल्दी लेके आओ। आइदा है, आइदा है। जल्दी जाओ भैया। का भा, गड़िया आइ गए? अरे, ओमन 72 कागज लागत है, ऐसे गड़िया आइ जात है। सबेरे से हम फाँय फाँय करे हन। अब कहाँ जात हा? अरे, कागज नहीं पूरा रहा, फाइनेंस कराम, थोड़ कागज लागत है, बैंक अकाउंट तक लाग जाते, एटीएम तक। अब कागज कुछ लेके जाइत बाटेन, आइत है अब। भैया, कहाँ गए हो? हियाँ पहुड़ा हो? अरे, हम कहा कि 50,000 जमा कयान भैया, गड़िया आई नहीं वही। गड़िया दरअसल यार लावत रहा है। हाँ। ट्रैफिक की वजह से लेट होइ गवा। अच्छा, कब आए? गाड़ी आज शाम तक आए, जे फोन किहे रहा हमरे पास। अच्छा, अच्छा। और लेकिन वो बता दो भैया, आधा घंटा का समय और बचा है ऑफर वाला। हाँ। तो कहत रहा है कि पूरा पैसा भेज के का फाइनल कर लियो, तब तक गाड़ी लेके आए, नहीं तो कैंसिल हो जाए ना आधा घंटा में अगर पूरा पैसा न। अब कहाँ हमरे पास बा यार। तो ना लेबो गाड़ी फिर तू? नहीं, लिया के बाद तो उतना इन्वेस्ट कर चुका हन भैया, 1 बीघा खेतो गिरव रख दे हन। तो कहे के मतलब यार, अब्बे तू नई गाड़ी लेते हो, दुई चक्का, तो ओमन 1,25,000 न भरते हो ब्याज स्याज लेके। अब यहाँ 1,25,000 में तुम्हें चार चक्का मिलत बा। अब बतिया तोहार सगरो सही है, हमें पास पैसवा नहीं ना, तो कहाँ से जमा कर दी 50? रहा दे भैया, तू ना लियो, हम कैंसिल कर देते, फर्जी तोहरे चक्कर में हम फंस गए। करी, अच्छा, अच्छा, हम करी था व्यवस्था, हम कइके लाई थे कहूँ से। कहूँ व्यवस्था करो, हाँ, सुनो। जमा कराई था, लेकिन गड़िया मंगाओ भैया। सुनो, जौनी साइड गाड़ी खड़ी होए तोरे मुहारे अपना, अब बढ़िया गाना बजौबो, ओमन की दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा ना, पड़ोसी तोरे जरी जइहैं एकदम। नहीं, नहीं, ठीक है भैया, हम कइके लाई था मैंने। हाँ, लाओ तो। हाँ, गाड़ी लावे। बात करी था हम। कहाँ गए? का भा, गड़िया आए गए? अरे गड़िया भाई नहीं आई, वो गड़िया सरप्राइज है। वो जौन बक्सा रखा जात है, जौन सब चीज सामान रखा जात, कहाँ है? वह हुआँ है अंदर। हाँ। 50। का भाई, अब लेके जाता हो? अरे कुछ कहे के मतलब हम बनाइत है, कुछ बिगाड़ित नाहीं है। आइत है, कुछ पैसा कम पड़ गया है। रह दियो। भैया, लगाए हैं, लगाए हैं। अब होइ गए पूरा 1,25,000। ए भैया, अब का करे के बा हमें? पैसवा लगाए हैं भैया, हम पूर होइ गए 1,25,000 अब। अरे यार, तो हम का करी, हमसे पूछ के लगाया होय? नहीं, गड़िया कब आए भैया? गड़िया उड़िया तहार ना आए। काहे, का भा? अरे यार, नंबर स्विच ऑफ है कि बा ओके? तब? तो का हुए भैया? कहा मूलधन पूरा जमा कर चुका है, जितना बताए रहे 1,25। अरे भैया, तो हम का करी, जमा कर दे हो तो? अरे, तो गड़िया कब आए हमार भाई? भैया, इंटरनेट पे हम देखेन, बात किहन, वो कहिस इतना भेजो, उतना भेजाए दिहन, और तू गयो जमा कइ आयो, हमसे बतौबो नहीं किहो एक्को दाएं। नहीं, दू दाएं जमा कराए रहे, तुम कहना कहीं का करे बताई गए, हम लगाए दिहा। अरे यार, तो एडवांस बनत हो तू, फोन भाई मिलाए रहन, स्विच ऑफ आवत बा ओके। तब? तब का यार, पहले हम मिलाएन है तो लेडीज उठाइस है, मीठ मीठ बतियान है, तो हम समझेन भाई सही हुए। अब इंटरनेट पे यार हम गुनिया हैं यार, सब कुछ जानित है, लेकिन अब पता नहीं कैसे यार फ्रॉड होइ गो हमरे साथे। अच्छा, ठगी तो ना हुई हमरे साथ भैया? ठगी होइ गए बा, हुआ नहीं बाटे। अच्छा, हमें परेशान न करो भैया, तू जानो तोहार काम जाने, हमें खेते जाए के बा। अरे, तो हम केका परेशान करी भैया, तू ही पैसा लगवाओ 1,25,000। क्या यार, बहुत वाहियात आदमी हो यार, न कार हाथे आई, न मोटरसाइकिल हाथे आई। नीक सुख फाइनेंस करावे जात रहन, गाड़ी घोड़ा लइ जात, सारे लटूरन के साथे नहीं लइ जाए के चाही। हमार मेहरारू का नहीं काव काव कही। सरप्राइज देत रहे हैं हमें, कार लावे गए रहे। अरे काकी घर से एक एक चीज ले लेके जाएं, हमसे बतौबो ना करें का करे जात हैं। होइगे सब दिवाली धनतेरस मनाए लिहो सब। अब ई हालत होइगे, एक ठो चम्मचो ना ले पइहो। गलत नाय बोलते हो दुलहिन, काहे के मतलब कौनो गेद गेदहरा थोड़ो हैं, अब जवान होइगा हैं। पता नहीं कहाँ इनके दिमाग नहीं काम करिस, सब लुटाए आए। यक हमार बेटवा है, बिना हमका बताए कौनो काम नहीं करते। मजाल है, बिना हमें बताए हगै चला जाए। और एक ये है। काव करी अम्मा, सबके किस्मत एक जैसे थोड़ो ना होत है। ये जाए के हमार सगरो चीज जेवर बेच आए हैं, जैसे ही नहीं लाए के दिहिन रहे। हमार अम्मा बाबू दिहिन रहे उका, एको बार हमसे पूछबो नहीं भए। काल लावत रहे ये। अरे बहिनी, रहाई दो, ज्यादा ना डांटो। आजकल भरोसा नहीं ना। अब्बे कहूँ गए, बूढ़ भराए के मर गए तो और झंझट। आजकल तो यही आसान होइगा बाय। अगर कौनो बात दिल पे लाग तो जाओ, कुआं में कूद जाओ, नहर में कूद जाओ, ऊंचे से कूद जाओ, छत से कूद जाओ, फांसी लगाए के मर जाओ। सुभाष भैया, हम ई कहन कि कलिहाँ धनवा कटौबे, पता नहीं कौन धान लगा रहो, बड़ा बढ़िया धान भा बा भैया। सांभा मंसूरी रहा, और हमार धनवा तू काहे कटवाए लेबो? अरे भौजी, गुस्साओ ना, जैसे हमें गिरव देहे हैं, खेतवा तोहरे आए, लेकिन गिरव लेहे हैं तो अब हमार होइगा बाय, और हमका फसल सुधा देहे हैं। खेतवो गिरो रख दिए हो? एक बीघा रखे हन बस। अरे तो यक काहे रखे हो, सगरो रख दिए करा। हमार नसीब फूट गए बाय, अम्मा देखत हो इनके करतूत, सरप्राइज देत रहे हैं ये। जाओ भैया तू कटाओ आराम से, जाओ। आए हैं ये। मर मर के धान हम लगवाएन, घामे में निरवाएन हम, और जब तैयार हो गया है तो गिरो रखाए हैं। जोतवाई वही बाकी है खेते के। पूरे गांव भरे में हम बदनाम हन कि मेहरुआ इनके लड़त है, आपन करतूत ना देखी हो, कुछ बोल दो तो सल्फास खाए ले हैं।